सुबेरे से सूत के उठी अही, तब्बे से कामे काम करत अही। या घरे में कामे नाहीं ओरात बाटइ। हमार दुई जनी, एक जनी देवरान आ एक जनी जेठान, दुई जनी आराम से फरमावत अहिन अपने अपने कमरा में। आ हमरे बूढ़ा उनका सब जनी के एको आखर कहबो नाहीं करतिन कि हाँ तो धनो मिलजुल के कुछ काम धाम कइले, खाना पीना बनइले, का कइले का नाहीं। कुछ न कही हमरी बहिनी, कुछ न कही। काहे से कि दहेजवा तो खाली उन्हीं सभे लइके आई अहिन, हम तो एको दहेज ही नाहीं लिया ही ना, यही बिना। लेकिन उनकर सभी के रुतबा देखा तो ऐसन बाटइ कि जैसे महारानी हो घरे के। केहू के का कहे, हमरे बुढ़िया सबसे नालायक तो हमार बुढ़िया बा। अगर हमार बुढ़िया ठीक होइ जाए तो कउनो दिक्कते ना आवे। हमरे बुढ़िया के खुद कहे चाहे कि तो धन दुनो मिल के कइ ले, अकेले उ केतना करे। लेकिन नाही, कउनो काम रहे त मझिलकी हेई, मझिलकी हऊ, मझिलकी खाना, मझिलकी पानी। हे भगवान हो, सबेरे से उठ गए के बाद मझिलकी, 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 हमार त जीव कछुआई जात है। भौजी, ला, अब एनहु कुछ घटब लागत है। भौजी, भौजी करत चली आवत हइन। खाली हमहिन के परेशान करत जाही बस, और केहू के नाहीं। का है बिट्टी, बतावा? अरे भौजी, हम इहे कहत रहे कि, हाँ बोला, का कहत रहू? अरे भौजी, इहे रच के हमरे मुड़वा में तनी तेल लगाई दे तू। हमार कपरा बहुत खजुआत बाटे। अब का जानी काहे के खजुआत बाटे, हम सोचे रच तेलवा लगवाई ले के जान ठिकाई जाई। अरे दुई ठी भौजाई और रहिन तोहरे, उनके सभे के लगे नाहीं जाई पाऊ, हाँ? अरे भौजी, तू तो जानते ही हो, ओ दुनो जने कउनो कथउ कामे के नाहीं हइन, तो का जाए उनका सभे के कहाई कुछ। अरे बिट्टी, अबे यही दुआर बहारे के बाद फिर तोरे भैया के कपड़ा प्रेस करे के बाटे, जइहीं कतौ बराते उराते में, कहन हमार कुर्ता प्रेस कइके रखे रहे। अरे भौजी, 2 मिनट में ला लगाई दा, ओकरे बाद जा प्रेस करा कपड़ा। का है भौजी कि तू तेलवा तनी अच्छा लगावत हू, और ओ दुनो जनी से अगर कह दी लबर झबर, कह के बस चली जइहीं, बस यही बिना। अच्छा ठीक है बहिनी, इतना ही कहत हू त दा लगाई दी तेलवा, ओकरे बाद कुर्ता प्रेस कइ लेब। अरे भौजी, ऐसे तेलवा लगावत लगावत एक आखी गाना गाई दे तू। हाँ, तो हम जानत रहे, तू यही बिना तो बैठी नहीं हो हमरे लगे तेल लगवावे। अरे भौजी, गावा, गावा रच के। ठीक है बहिनी, गावत अही। कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, तुझे करूंगी बदनाम, ए मेरा पिया शराबी, तुझे करूंगी बदनाम, ए मेरा पिया शराबी। कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, तुझे करूंगी बदनाम, ए मेरा पिया शराबी, तुझे करूंगी बदनाम, ए मेरा पिया शराबी। रोज सुबह को जाता है, रोज सुबह को जाता है, लौट शाम घर आता है, लौट शाम घर आता है, आए नशे में चूर, ओए मेरा पिया शराबी, आए नशे में चूर, ओए मेरा पिया शराबी। कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, तुझे करूंगी बदनाम, ओए मेरा पिया शराबी, तुझे करूंगी बदनाम, ओए मेरा पिया शराबी। 10 का नोट कमाता है, 100 का नोट उड़ाता है, 10 का नोट कमाता है, 100 का नोट उड़ाता है, कर लिया कर्ज उधार, ओए मेरा पिया शराबी, कर लिया कर्ज उधार, ओए मेरा पिया शराबी। कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, तुझे करूंगी बदनाम, ओए मेरा पिया शराबी, तुझे करूंगी बदनाम, ओए मेरा पिया शराबी। छह छोरी छह छोरा है, छह छोरी छह छोरा है, फिर भी कहता थोड़े हैं, फिर भी कहता थोड़े हैं। कैसे पढ़ाऊंगी, कैसे लिखाऊंगी, कैसे पढ़ाऊंगी, कैसे लिखाऊंगी, कैसे करूंगी इनका ब्याह, ओए मेरा पिया शराबी। कैसे करूंगी इनका ब्याह, ओए मेरा पिया शराबी। कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, कुछ ना छुपाऊंगी, सबको बताऊंगी, तुझे करूंगी बदनाम, ओए मेरा पिया शराबी। तुझे करूंगी बदनाम, ओए मेरा पिया शराबी। अरे, हमार कपड़वा प्रेस उरेस भवा कि नाई? अबे नाई, अब चलते ही करई। तोका कितने बार हम समझाए हई कि हमार काम पहिले करा करा, बाकी काम बाद में। और संझा ले ना सुखान रहे त काव पहिरब हम? काव पहिर के बराते जाब? हे देखा, ढेर रोब जिन झाड़ा हियाँ, समझ गए कि नाई? सबेरे से जब से उठी है, कभुइया कभुआ कुछ ना कुछ करते ही लगी यही हम। सबेरे उठे, बर्तन माजे, चूल्हा सहिते, खाना बनाए, फिर झाड़ू मारे, बर्तन माजे। अब या बिट्टी आई गइन, तेल लगवाए बिना, तो उनका तेल लगावत ही। और तोहरे जात रहे हम कपड़ा प्रेस करे, हम जानत रहे कि तू जाबा बराते। ई सब हम कुछ नाहीं जाने, तै हमार कपड़ा प्रेस कइ के दे तो बस। इतना ही है तो तोहरे हाथ गोड़ नाहीं बाटे? भगवान तोहे हाथ गोड़ नाहीं देहे हैं कि तू अपने हाथे कपड़ा प्रेस कइ के पहिर ला? जा, तोहरी के नाई मनई नाहीं देखे हम आज तक। रुका, तोहार होश ठिकाने लगावे के पड़े हमें लागत, अम्मा के बुलावहिन पड़े। बहुत ज्यादा ते टिपिर टिपिर बोलत है। ए जा बोलौता, डेराइत का केहू से हम? माई, देखत है अपने पतोहिया कर दसना, का कहत बाटे, हम जाइके प्रेस करी कपड़ा। कैसे, कैसे बेटवा, तू प्रेस काहे करबा? केथा बिदा इनका माई हरन के लियाई ही हम? इनका सभी के बीह के लियाई ही यहाँ घरे में, अपने बेटवन से काम करावे बिना कि नहीं सबसे काम करावे बिना? अम्मा हो, तोहू ना ढेर पच्छी जिन लेवा करा, समझ गयो कि नाई? तै का कहे, हमसे जबान लड़ाउबे तै? तै कुल काम छोड़, सबसे पहिले जा, जा हमरे बेटवा के कपड़ा प्रेस कर। अम्मा, हम इनकर कपड़ा प्रेस कइके धइ देब, बल्कि हम प्रेसे करे जात रहे, तब से बिट्टी आइ गइन, उनके मूड़े में तेल लगावे लागे हम। उ सब छोड़, तै जा पहिले हमरे बेटवा के कुर्ता प्रेस कइ दे, ओका बराते जाए के है। हाँ, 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 अम्मा, जात ही, जात ही हम। जा बेटवा तू जा आराम करा, अबहीं संझा ल जाबा ना बराते, तब से धोए के डावा झुराई जाए, और वह झुराई जाए ना, तब से हम प्रेस करावत ही ना, तू काहे घबरात हा? ओधन दुनो मिली कहाँ बाटिन, मोटकी और ललकी? ओ दुनो जने के अबे सुबह थोड़ो भवा बाटे, सूती अहिन अपने अपने कमरा में। बतावा ला बहिनी, अबे तक एधन दुनो मिली सूती अहिन, अगर केहू आस पड़ोस के देख ले गाँव के मनई, त मार बेइज्जती होए। अच्छा जाए दे दुल्हनिया, ओधन के सूती रहे दे। चल, चल ते खेते में गोहूँ काटे के बा, चल। का कहू है, हम खेते में जाए अकेले गोहूँ काटे? ओ दुनो जनी महारानी की नाई सोई परी रहई और हम जाई खेते में अकेले गोहूँ काटई। ओनहु दुनो जनी के बुलावा तबे हम जाब, नहीं त ना जाब। अच्छा ठीक है, जब यही बात है त हम बुलावत ही दुनो के। ए मोटकी, मोटकी दुल्हनिया, ए छोटकी, छोटकी रे। का बा अम्मा, केथा बिदा बुलाऊ है? इतनी बढ़िया नींद लगी रही, जगाई दहू तू। एकई कहाँ रह गई गोरकी? का अम्मा, बुलाऊ है का? हाँ, बुलाए है तऊ। कहत रहे कि मझिलकी दुल्हनिया जाए गेहूँ काटे, तोहू दुनो जनी साथे चली जात जाऊ, गेहूँ कटाई लिहू। अरे बाप रे, अबे हम फेशियल कराए है 1000 रुपये के, और घामे में जाए के आपन हम फेशियल खराब करी? ना, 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 बिल्कुल ना, हम ना जाब गेहूँ काटे। लेकिन कौनो न कौनो बहाना तो सोचहिन पड़े, कौनो न कौनो बहाना बनावहिन पड़े। अम्मा, गेहूँ काटे के? ऊ का है कि हमें गेहूँ काटे ना आवत अम्मा, हम अपने नैहरे में कभो गेहूँ वहूँ काटे गबई न भे, तो कहाँ से आए हमरे? अच्छा, ई बात है, ठीक है भाई, जब काटे ना आवत तो कौनो बाते नाई। मझिलकी, एकरे माई क नंबर है कि नाई? लगाओ फोन तो पूछ लेई, एका आवत है कि नाई। हाँ माँ, लगावत है, बतियाइला। हैंड फ्री कर, हैंड फ्री कर तो, देखी तो। हाँ, ला, ला, अम्मा, घंटिया जात बा, ला, बतियाइला। अरे बाप रे, अब का होए? हम त अपने अम्मा से बतौबे नाई केहे कि ऐसन ऐसन बात कुहू। अब त हमार अम्मा हमार भांडे फोर दे कुल। हेलो, हाँ हेलो, के बोलता है? अरे हम बोलते ही समधिन जी, ललका के सास। अरे अरे समधिन जी, गोड़ धरता ही। जुग जुग जिया, भगवान जोड़ा सलामत रखे, सदा सुहागन रहा। और बतावा बहिन, का हाल चाल बा? हाल चाल तो सब ठीक ही है दीदी। कैसे आज हमें याद किहू? आज हमार बिटिया एको दाई फोन नाई किहेस, नाई दिन भर में चार दाई फोन करत रही। अच्छा बहिन जी, हमें तोहसे कुछ पूछे के रहा। ललका काम वाम करे आवत है? अरे हाँ हाँ, एकदम काम में माहिर है उ। अच्छा, का का काम कइ लेथिन? अरे झाड़ू, बर्तन, पोछा, ओढ़ना, कपड़ा, खाना पीना, और त और खेती बारी काम कइ लेत बहिन। धान काटब, गेहूं काटब, निराउब, गोड़ाउब, कुल आवत बहिन, उ कुल काम कइ लेत है। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है बहिनी, ठीक है तब। अच्छा, हम ई कहत रहे कि खेते में गेहूं तैयार भवा बाटे, त का हम ललका के लियाए जाए गेहूं कटवावे बिदा? अरे बहिन, इहे कोनो पूछे वाली बात है? अरे बियाह शादी केथा बिदा भवा बाटे? मनई कामे धामे बिदा त करावत है। कौनो दिक्कत नाई बहिन, लियाई जा खेते में। हमार बिटिया कुल कइले। अच्छा ठीक है बहिन जी, चला ठीक है, रखत है, हाँ? हाँ हाँ, ठीक है, ठीक है, रखे। सुन लहू गोरझरका, चला अब कौनो बहाना ना चले, चला। अरे बाप रे, अब तो फंस गए हम, अब का करी? अरे हे मोटको, चला, तू कौने सोच में परी हो, चला। अरे मोटकी, सोच सोच, कुछ तो सोच, नहीं तहूँ के खेते में जाए परे। अरे माई रे, अरे माई हो, अरे अम्मा, अरे पेटवा बहुत तेज पिरात बा, अरे अम्मा बहुत जोर पिरात बा पेट हमार। अरे अचानक से का होई गया? अरे अम्मा बहुत जोर पेट पिरात बा, अब का करी? लागत अम्मा हम खेते में न जाई पाउब, हम खेते में न जाई पाउब अम्मा। हाय अम्मा हो, अरे अम्मा बचावा हमें। अरे दुल्हनिया, रहे दे, रहे दे, तई जा, जा आराम कर अपने कमरा में। हाँ अम्मा, आराम करब तो ठीक होइ जाब हम। अरे नाही अम्मा, जेठानी जी के इतना जोर पेट पिरात बाटे त बंगाली डॉक्टर के बुलावे के पड़े ना। आखिर इतना तेज पेट पिरात बाटे, कैसे बर्दाश्त करही जिज्जी? अरे बाप रे, ई त एकदम बंगलिया डॉक्टर के बुलावे के कहत हन। अब बंगलिया डॉक्टर आए तो पहिले नंबर सुई चोके, ओकरे बाद इलाज देखे, ओकरे बाद बीमारी देखे, कवन बीमारी है शरीर में। नहीं, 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 बिल्कुल नहीं। हाँ, अम्मा, उ हम कहत रहे कि हम कमरा में जाब, आराम करब तो ठीक होइ जाए हमार पेट। रहत, बंगाली डॉक्टर का बोलबू झूठई। नाही अम्मा, डॉक्टर के बुलाव बहुत जरूरी है। अगर रात बिरात पेट पिराए लागे तब का होए? हाँ दुल्हनिया, तै बिल्कुल सही कहत है। अरे अम्मा, हम ठीक है अब ठीक है, कौनो दिक्कत नाई बा। चला जा अब खेते में, चला जा। खाली खेते में ना जाए के बहाना है बस धन के, और कुछ नहीं। चला, अब कौनो बहाना ना चले, चला जा। हम गेहूं थोड़ो काटब, जितना नात रिश्तेदारी है, चलता ही आज सब बतियाब। हेलो, हाँ अम्मा, कैसे बाटू? हाँ, का करी, आई यही खेते में यही गेहूं काटे। हाँ, काम वाम तो कइले है, सबेरवा ही उठी रहे 5 ही बजे। देखा बड़की जिज्जी कैसे झूठ बोलते हैं, इनका लाजो नहीं लागत बोलत की। हाँ, मत 5 बजे उठे, झाड़ू, बर्तन, खाना ओना कुल बनाए चुनाए, सबके माजे धोए, खियाए पियाए, तब उहे गेहूं काटे खेते में आई यही। देवरनियन का करी, बैठी रहिन ओधन, हरजाइन भतार काटिन। ओधन कहाँ कुछ करत हिन, हमइन करे के परत है अम्मा अकेले। जा ए जिज्जी, का बताई हम, तोहका तो रच्चो लाजो नाई लागत कहत की। हाँ, उ गोरकी तो फैशने से चूर रहत है अपने। उ अपने फैशने में ना बाज पाए त का उ घरे काम करे? खाली ओका कही दे तो उ झगड़ा करे में तेज है बस, और कौनो काम में तेज नाई है। इनका तो हम बताउब अच्छे से, ये कुछ ज्यादा ही बनत हइन। ए बड़की जिज्जी, बस करा अब। अरे मारा भतार काटी के, आई है जब से एकदम जीव बिवाई देहे बाटे, न कौनो काम करे न धंधा, बस ओलरी रहे, बैठी रहे। तोहका रच्चो शरम लागत है कि नाई? रच्चो लाज डर है कि नाई तोहरे शरीर में? अच्छा अम्मा, रच के तनी फोन धरता, अब यह फोन करते ही तू का हम। तू का कहू है हमें? हाँ, का कहू हमरे बारे में? का कहे का? जौन सही रहा वही कहे है, और का कहे? आज तो कही दू, आइंदा दोबारा कहू जिन, बताई देते ही साफ बात। कहब, एक दाई नहीं हजार दाई कहब, का कही लेबे तई, हाँ? का कही लेबे? रुका भतार काटो, तोहे बतावत ही हम। अरे मैया रे मैया, छोड़ दे हमका, अरे छोड़ दे, अरे माई रे। अब बोला, अब बोला, आइंदा कबहूँ कहबू हमका? तू बतियात रहू, सबके बारे में बतियात रहू, हमरे बारे में काहे बोलू, हाँ? तू हमरे बारे में कैसे बोल दहू है? अरे बचाओ रे मझिलकी, अरे बचाओ रे हमका, अरे मारी ना हमका। हे, हे छोटकी, हे छोड़, छोड़, छोड़। नाही जिज्जी, आज हम इनका ना छोड़ब, आज इनका हम बिल्कुल ना छोड़ब। इनकर बहुत देख ले है नाटक। अरे छोड़ा, तोहरे सभे के रच्चो लाज शरम बा कि नाई? गाँव देश के मनई देखत हन इतना। छोड़े, छोड़। आज हम इनका लई लेब, आज इनका लई लेब हम। छोड़ दे, छोड़ जल्दी। छोड़त है कि नाई रे? ई रतिये से काट दे, गटइये रेत देब तोर। अरे जौन तोहार सभे के इज्जत नाई बाटे ना यहाँ गाँव देश में, ओसे ज्यादा इज्जत हमार सास ससुर कमाए हैं, समझत गयो कि नाई? जौन तू सभे आई आई इज्जत गवावत हू खेते में। रहे दे, भियान से आवत जिन जाऊ, एको जने जिन आऊ। आऊ घरे रहू, बनाऊ, खियाऊ, माजू धोऊ, कुल करू। हम आऊ अकेले काटब, नाहीं त अम्मा से कह दे मनई लगाई कटवाई लेही। भैया हमें ई लड़ाई झगड़ा ना चाहे, समझ गए कि नाई? छोड़त है कि नाई रे? छोड़त है कि नाई? ई रेत दे, गटई तोरी ही हंसिए बसे। अरे बाप रे, इनकर तो गुस्सा वाला चेहरा आज हम देखत ही। भागी नहीं तो फिर हमें सहिए में न मार दे।